लिखे जइहैं, अला हमहीं सबकेरे उठ के खनवा बना लेई। मोटकी दिया केतना सुतबेरिया, कुंभकर्ण तो नाई होई गए, उठते नाई। ई बैमनवा बिटिया जब से हमरे घर में पुलाइन, तब से हमार घर चर खाए लिहिन। वही दादा, तीन पतोह मिलिन, लेकिन तीन राज करिन। मोटकी दिया उठते नाई रे, ए मोटकी, लड़कवे कब पढ़े जइहैं रे, खनवा वनवा बनाए नाई देबे का खाए हुए? एकरे लगे जाओ तो कहती हम बनइबे नहीं करब, एकरे लगे जाओ तो ई सूते थी। अब उ कहती हमार मुड़ी पिरात है, कौने कौने सुनी, कौने कौने ना सुनी। मना कहता घर दुआर छोड़ के हम चली जाई। अरे अम्मा, का हुए हो? काहे हम्मे बोलावत ही इतना तेज? हमार मुड़िया उड़िया पिरात है, एकदम से सर्दी मारे मुड़िया ऐसे फाटत है। देखत हूँ नकुनवा कहीं हमरे बुदुर बुदुर हरदम पानी घर चुअत है, कैसे हम खनवा बनाए दिया खाए दादा? भतार काटिन जब से हमरे घर में तीनों मिली पड़िन है, तब से मारिन हमार घर बिरवा के रख दिहिन। हिसका मारे कौनो मिली काम करत नाइन, कुल हिसका मारे नाई करत हिन। यानी सा कुल के मना है बाटे ना, बाटे मना है तोरे बांट लियो, घर खाली एक एक कोठरी ले लियो, और खेत बाड़ी हम देव नाई केहू जनी के। अरे अम्मा, कही त हमार मुड़िया पिरात है, कैसे हम जाई खनवा बनावे? सर्दी मारे जैसे हमार मुड़िया उड़िया पूरा एकदम फाटत है, और नकुना कहीं देखत है बुदुर बुदुर पानी है चुअत है। अब भाई मनवे बिटिया वे, तोरे तीनों मिलिन का तो हरजवा माई धरे रहत है, तोरे तीनों मिली कब्बो ठीक रहत हूँ, वो सरी पारी पारी तीनों मिली तोरे खटिया धरे थी, तोरन का इतना हिसका है, हिसका तोरे कई ले जहिया बाटी तोरे, तहिया उहे कमवा आधा घंटा में कई के कुल धई लेबू। आज वो खनवा बनावे पड़त है तो जंगरा कुल मिली जरी जा है, और जंगरा फिर आई जाई बदवा में, जब अलगे होई जाबू त। ए अम्मा, जब तोहार मना है तब बाटी दियो, जकरे दुख पड़ी तही तो सूती, सब थोड़ो ना सूती। तोहार मना है तो तू ही बांट दियो, का करे खाए, केहू बनाए खाए नाई पाई, सुखे चाहे दुखे दुई कवर खाबे करी बनाए। मझिलकी जाती नहीं कह दियो खनवा बनाए ले, आज भर हमार मुड़िया पिरात है, सझवा के उठब तब खनवा हम बनाए देबे। दुनिया कह दो सझिलकी खनवा बनाए दिए, सझवा के हम उठब तनिक हमार मुड़वा मध्यम होई तो हम उठ के सझवा खनवा हम बनाए लेबे, या दुनिया जाओ कह दो बनाए ले सझिलकी खनवा। अरे तीनों मिली तो सही पारी पारी हमार जियरा जा रहे हुरे जाए था देखी था। अब्बा आज उ ना उठी तो आज अब्बा तीनों जनी हम बांट के एक एक कोठरी भर दई देबे। घर में मैसे जल्ला एक मूठा दिया बनाई तीनों जनी, जाए चाहे भीख मांग के खाओ चाहे खरीद के खाए। जब देखी त कैसा तुहन का जंगरा होई जात है। भाई मनवा बिटिया जब से हमरे घर में आहिन तब से हमार जीव जार के धई दिहिन, न सुख से अपने रहलिन न सुख से हमार रहा देलिन। जाइत तोहन अगर भतार काटो अनहु कुछ कही दिहिन, तो आज अनहु झोटवा उखाड़ के घिरिया मारब, और आई गेन तुहू घिरिया मारब, और केहू के मूठा चाउर छुअल दिया बनाई, और बनावे खाए तो बैठा है दरिये। चलो अब खनवा बनावे से तो कम से कम आराम होई गए। अब्बा खनवा होई जाए, जाए खाई लेवा, फिर आई सूतब। संझा मना करी तो बनाई, नहीं तो सझो कर दे मुड़िया हमार नाई मिटा है। कम से कम वैसन ना सूते मिला था, तनी नखड़वे साध के सूत ले दो चार दिन। जब तक हमार बटिया नहीं तब तक हम खाना बनाए नहीं एको टाइम। तो काहे हम सबके खाना बना के दिया ही खाए, केहू बना के धई दिया था तो हम्मा कहते नहीं है खाए, तो हम काहे जाए सबके बना के खाना खियाई। चलो अब कम से कम रजाई ओढ़ के सूते तो पाई जाब, जब भले एथन दुई पुड़िया तेल हिमगंगे और मुड़िया छोप लेथन और झराई तो वैसे कहिए कि हाँ एकर मुड़िया पिरात है, तेल वाला छोपे ही, तो कम से कम आराम तो मिल जाई। खाना वाना बनावे से कौनो कमो नहीं करे के पड़ी। जाई तनी भर देख ले कौनो बुढ़िया कहा तो हाथी बनावे वाला, नहीं तो दादा फिर हमरे पछवा आई, हम ही कही चल मोटकी बना। पहिले सुन ले इनका बोलब, पहिले सुन ले इनका बतुआत है। अब वही लागे इनके लागा हम जाई इनके खबर ले आई। हेलो, हाँ झिनकू पापा, हमार बतिया कनवा खोल के सुन लियो। हम खाना वाना बना केहू खियाई वाई नाई, केहू धरता नाई हन। केहू के लड़कन के हम खाना वाना बनाए खियाई नाई, कह दो हमार बात के अलगे कह दिए हम। हम करत करत खाम कसाए जाइत हन। काहे नाई कहबो, तोहर महतारी हो तो तू खुदे कहो ना कि हमार बात दे, काहे हम कही? औ देखो दादा, हमरे बेटउआ के सिखावत ही, इनके सिखाए हमार बेटउआ सीखे जाई। आहिन घर खेत बटावत हिन, 4 महीना आए भा नाई है, खाना बनावत खियावत हिन, केचाई गइन, केहू खाना बना के नाई खियाई है। अब दुलरी बनी हिन बहुत, आहिन ससुरारिन तो खाना बनाए नाई खियाई है, बनावत खियावत कचाई गइन, घर खेत बटुआवे आहिन। भतार काटिन जौने आसिन हमरे घरा, तौने हम्मे भूजे थिन। और बतुआ ले तब जाइथन तब तोहार खबर अब्बा ले आइथन। खाना कैसे बनैबू खियैबू नाई। इनसे अच्छा तो हमार बड़की पतोहिया ही, चाहे गरियावे चाहे जौन करे, लेकिन बाटे तो कबो नाव तो नाई लिहिस। लेकिन ये नाहिन 4 महीना भवा, इन बाटे के नाव लेथिन दादा। ए झिनकू पापा, खेतवा घरा बटबो कि नाई बटबो? नहीं तो हम जाइत अपने नैहरे, नैहरे रहा, जब बाट के होई, बाट जाई, तब हमें बुलाओ, तब हम आइब। ठीक है, तब हम जाइत नैहरे, तोहरे बाटो चाहे ना बाटो, लेकिन हम केहू खाना बनाए खियाइब नाई। हमें नौकर समझ लिया तोहरे, इतना करबो करो, बदनामो करे रहत हो हम, लेकिन अब केहू खाना वाना बनाए खियाइब नाई। ठीक है, हम फोनवा रखी था, तू हमार बात नाई मनबो तो आज के बाद हमरे लगे तू फोन ना लगायो। दहिजरा पूत मर्द हमें कवन मेर मिला है कि अपने महतारी के बात मानत है, हमार बात तनी भर मानत नाई है। चल इधर आवल बिटिया वे, इन्हन के बात हमार बेटवे बिली माने होते तो हमार घर बिलाई के होत, लेकिन हमार बेटवे एकर बात मानी नाई। तीनों मिलन के बात, तीनों मिलन का मर्द मानी नाई। ये भतार काटे रहे, जब से हमरे घर में आई ने, तब से मारिन हमार घर बिलवाए दी, नहीं तो हमार घर ऐसन बिलान नाई रहा। ए दुल्हनिया, चाह वाह बना नाई पिए देबे रे, 8 बजिया। अरे अम्मा, तू कब आई हो? ए दुल्हनिया, बनाओ, तोरे लगे आएन तो ते कहते जाओ ओसे कहा बनावे के। कौने कौने पाछे हम दौड़ी रे दुई कवर खाना खाती? तोरे हम असकुतुइन समझ लिए हू, दुई कवर खाना खाती तोरे हम इतना तड़पावे थी। लड़के दुई ठू हैं, नहीं तो तोरन का गोड़ नाई धरे, तोरन के लड़के हुआ, हमरे नाई लड़के हैं। हमरे नाई रही है कि अम्मा भात दे पछवा पछवा। चाहे तोरे दोनों मिली बनाओ खाना, चाहे तोरे दोनों मिली ना बनाओ खाना, हमहू जाइत अपने बिटिया किहाँ, रहा अपने बिटिया किहाँ, जब तक हमार मना करी तब तक। तोरे दोनों मिली लड़ाई करो, चाहे तोरे झगड़ा करो। सुनो अम्मा, सुनो अम्मा, हम केहू खाना बनाओ नाई, खियाई नाई, केहू हम नौकर नाई होई। इतना काम करो, लेकिन कौनो नाव नाई रहला, हर बार बुराइये रहला। कौन फायदा है केहू खाना बना खियाए? हम केहू नौकर नाई होई कि केहू खाना बनाए खियाए। हमार बाँट दियो, हम अलगे हो जावे। तोरे बाँट नहीं लेती का, हमसे कहा तू का हम बाँटी दिए तोरे बेईमानवा बिटिया वे? हम तोरन के घर खेत बाँट के दिए, अपन एक कोठरी ले ले, तोरे दोनों मिली रहा एक कोठरी में। और चाउर दाल एक मूठा कौनो मिली हाथ लगाए भर ना। चाउर दाल हम छुअब नहीं, लेकिन हम्मा बाँट दियो, बस यही भलाई है। अब हम एक्के में रहब नहीं, बहुत सहन। तोरे बाँट लियो, तोरे दोनों मिली रहा, अब हम घर दुआर छोड़ के हम जाइत हन, जहाँ मना हुई तहाँ हम रहबै। जहाँ मना हुआ तहाँ रहो, लेकिन हम केहू खाना बनाए खियाए नहीं, केहू नौकर नहीं होई। इतना करबो करो, बदनामियो रहो तो कौन फायदा है करे? लेकिन हमार हिस्सा दे दियो तब जायो। हम कुछ एक मूठा केहू नहीं दे, जहाँ मना हुई तहाँ जाओ, तोरे लियो और करो और खाओ। खेत तो एक दाना केहू के दियब नाई। देबू कैसे नाई? काहे बियाहवा करे रही? बेटवा ना जन्माए होते तो ना हिस्सा दिए पड़त। हिस्सा काहे ना देबू? जितना हमार हिस्सा होता तितना हमार हिस्सा दे दियो ना। बेटवा जन्माए रहन हम, लेकिन अब बन गए तोरन का बेटवा, अब तोरन का बात मानत है ना, तो अब बेटवा बन गए तोरन का। अब हमार कैसन भए? अब हम रहन तब माई रहन, अब माई ना ही ना, एक ठो माई आई गई तब कौन जरूरी है पहिलकी माई? भाई जवन कहा बूढ़ा, लेकिन हमार हिस्सा दे दियो तब कहूँ जायो। हम जाए तो घर दुआर छोड़ के चली जावे। और चाहे घर छोड़ो, चाहे जौन मना हो तवन छोड़ो, लेकिन हमार हिस्सा दे दियो तब घर से जायो। तो मारो वही रही, तोहार गोड़वा कट जाए, नहीं तो हमार हिस्सा दे दियो तब घर से जायो। इतना तोर मन बढ़ गया रे, ते हमार गोड़ कटबे, ते हमार माई होस का, ते हमार गोड़ कटबे? हमार हिस्सा दे दियो, नहीं तो देखो तोहार कौन इज्जत बनाई थन। हिस्सा हमार दे दियो तब जायो जहाँ मना हुई तहाँ घर छोड़ के, नहीं तो तुम्हार घर जाए नहीं देब। आओ झटवा उखाड़ी, आओ हिस्सा लेबे, हिस्सा ले आए है। मार रे भतार काटी, हमें मार ले, लेकिन हमार हिस्सा दे दिया त हमें जाए ते हिस्सा खाती हमें मारत है। अपने बड़की पतोहिया के मन बढ़ाए ते हमें आहे मारे, जितने कही था उतने ते हमें डाले है। और मुँह का टपर टपर अभिन बात नहीं करत है, और दहियम डेर अभिन नहीं आवत है। जाई था मटकनो का बताई था, मटकनो खा खा चर्बिया नहीं ना बन हो चर्बिया उतारी था, तो हाथ तो उतरी गया चर्बिया खुरवा कुल। बहुत तोहरे गर्मी आने हो, बस दोनों जनी का आज गर्मियाँ निकारब। तोहरन का हिस्सा घर खेत देबे, एक मूठा नहीं देबे। जहाँ मना हुआ तहाँ जाओ, तोहरे रहो, अपन लड़का बच्चा रह के। वाला टाटी में सीख के पास भई हो ना, तो मंगबो काहे नहीं हिस्सा, बटबो काहे नहीं? बाट बाट एक एक कोठरी ले लेबू, वहीं बैठ के दिनों रात सुतबू। आई था मोटको भैंसो कब्बा वनहो चर्बिया छोड़ाई था, वनहो बहुत गर्मी आनी ना, अब्बा वनहो गर्मिया उतारी था। और गर्मिया तो उतरी गए। अरे हमार बुढ़िया भतार काटी हम्मे मारिस मार डारिस हो। हमरे दहिया में होश नाई है, केहू हम्मे उठा के लई चलो दादा दवैया करावे। खानवा तो बहुत बढ़िया देखात है, मुड़िया तनी भर ठीक होई गवा। लाओ खानवा खाई ले दुई कवर। बहुत नीक खानवा बनाई ही ललकी, लेकिन का बताई, पिरात है मूड़े, सूंघ के पेटवा भर गया, नहीं तो अब्बे इतना ढेर खाई ते। अब बना बनावल मिलत है दरिया दरिया तो खाए काहे ना पेट भर के, लेकिन चलो तबो दबाए खावे। कहूँ दादा बुढ़िया ना आए देख ले, नहीं तो कहा एकर मूड़ पिरात है तो ई कैसा खाती खानवा। इहे भतार काटो तोहार मूड़ पिरात है, नखरा हियो, तोहारो गर्मिया उतार ले, अभी नहीं जनी गर्मिया उतार के आ है, तोहरे अपने अपने मन के होई गई हो। अरे अम्मा, कहन तनी भर खानवा खाई, दवैया खाई ली, तब का तू गुस्सात हियो? तोहरन के बुखार नाई, तोहरन का अनजहवा बुखार हुआ, ऊपर से खावा करबू, अंदर से बुखार रहबे करी, लेकिन तोहरन का अनजहवा बुखार, तोहरन का लाठी खाए बिना तोहरे कुल जनी बौरान हो। ए अम्मा, का तुहा भा हो, केहू तुहा सिखाए पढ़ाए दिया का? सिखाए पढ़ाए हम्मे केहू नाई है, तोहरन का सिखाए पढ़ाए पास करे हैं टोलवा वाले। अरे अम्मा, जवन कही तवन कही, लेकिन अब कुछ कहो भर ना टोलवा वालन का। टोलवा वाले सिखावत पढ़ावत ना है, ना टोलवा वाले के लावत है को कवर खानवा दिया था खाए, ना टोलवा वालन का सेवा करे जात है, सेवा करी था तोहार, तो काहे टोलवा वाले सिखावत पढ़ावन? जेकर तबीयत खराब रही, जे सुतबे करी, तब का तू वही झगड़ा करे? अब्बा झटवा उखाड़ के तोहरो ही मारम, नहीं तो चुपाई मार के बैठी रहो। ए जनी धोए काहन लागत है, तुहूँ धोवे पड़ी। हमरे ऊपर अगर हथवा उठा दी तो तोहार हथवा काट देबी बोगदवेस। ये देखो बोगदवा धारा बिछौनवे हमरे। सबके ऐसा नाई मार पैबू, दखिनहिया के मारी आयु, हम्मे मार के तनी भर देख लियो। अब्बा देखो तोहार ही घिरिया झटवा उखाड़ के मारी थन। बाटे का दे तो ओकर बांट के दे देती हूँ, का करे खा तुहा खेत दे देती हूँ, घर दे देती हूँ, और का तोहार ले ले। अब भैया बाबू लोग, वीडियो पसंद आवे तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके जरूर बताए वीडियो कैसन लाग। और ऐसन पतोह केहू ना मिला, ऐसा ना खराब। घर बनावे चाहे तो हमार पतोह हिन घर बिलवावे थिन।